साफ हो गयो हो, साफ हो गयो, बताया। नमस्कार भैया रे, आप सबके स्वागत है नई लाइव में। और भैया, बहुत दिन बाद लाइव आवत ही, मतलब आई ही। काहे बदे इतना दिन बाद लाइव आवे पड़ा, मतलब आवे पाए। और वीडियो बहुत ज़्यादा लेट होता है आज, कई दिन होइ नहीं रहू, 12, 13, 15, हाँ, 13, 15, हाँ, 15 दिन हो गए। 12-15 दिन होइ गया है वीडियो भैया। बस थोड़ा सा प्रॉब्लम रहा, बतावा नहीं रहू। पब्लिक भव कि नहीं, पब्लिक भव ना। प्रतापगढ़ एक्सप्रेस का हो, ठीक बा भैया। प्रगम गुप्ता, हेलो हेलो भैया, कैसे आ भैया? निरहुआ रिक्शा वाला, हाँ निरहू बाटे भैया। भैया, सबसे पहले आप सबको स्वागत है हमारे नई लाइव में। और भैया, लाइव आवे के कारण बस यही है कि थोड़ा तबीयत डाउन हो चुका रहा है, जौने कारण वीडियो हमारे से बहुत ज़्यादा लेट आवत है। बाकी वीडियो शूटिंग और एडिटिंग हो चुकी है, एक दो दिन बाद वीडियो आप सब बीच में आई जाए। बाकी ओकरे पहले जो निठल्लुओ चलल कलकत्ता आए रहे, आप सब प्यार। एक बात और, आपन गाना अवधी भाषा में 3:30 बजे भौजी जरूर मिलना। आ चुका है, आप सब जाके देखत जा सूरज पटेल प्रतापगढ़िया पे, जौन हमार ब्लॉगिंग वाला चैनल रहा यूट्यूब पे भैया। बाकी इहूँ एमसीएम वाले पे, कम्युनिटी वाले पे जाबा, कम्युनिटी मारे हाथ गई। भैया रे, माफ़ी चाहत ही, थोड़ा फोन खाई रहा, बहुत जरूरी ना रहा, लेकिन कह दे रहे हैं। अब भैया रे, बस थोड़ा प्रॉब्लम रहा, यही वजह से वीडियो थोड़ा लेट आवत है, लेकिन वीडियो 2 दिन बाद आवत है। और आप सब प्यार और आशीर्वाद दे जाए। और भैया, गाना अपन आ चुका है, 3:30 बजे भौजी जरूर मिलना। तो आप सब जाके देखत जाए सूरज पटेल प्रतापगढ़िए पे। चश्मा उतार देता है, थोड़ा आँखी में रोशनी उशनी मना करे हैं डॉक्टर, बस वही प्रॉब्लम रही तो यही बदे, मतलब कहें ज़्यादा चटक कंप्यूटर वम्प्यूटर के सामने जिन बैठे, लेकिन तो बैठे ही लाइव आए बाटे आज आप सब के खातिर, बस और कुछ नहीं। आप कहाँ से हो? पट्टी में किस जगह? ऑल इंडिया ब्लॉग्स भैया, पट्टी में भैया, आमापुर बाजार आए, आमापुर बाजार से बाटी। लक्ष्मी, का बात बा, एकदम मस्त बा। आप सब कैसे याद किया? उम्मीद करते कि आप सब अच्छा हो जाबा। विकास प्रजापति, हेलो भैया, एकदम मस्त है भैया, आप कैसे? उम्मीद करते कि अच्छा हो। मोटू, का मोटू? सीमा देवी ऑफिशियल, भैया हमको सपोर्ट कीजिए। बिल्कुल सपोर्ट होगा, आप लोग आइए, जिनको जिनको सपोर्ट चाहिए सब लोग आइए, सबको सपोर्ट किया जाएगा जहाँ तक हो सकेगा। रानी आर्ट, हेलो भैया, भैया कैसे हैं? और संतोष गेमर किंग, भैया जय श्री राम। मोटू, हाँ, मोटू बाबा कहाँ है? मोटू भैया घरे चला गए ना, अबे शूटिंग होत रही, यहीं रहन मोटू वोटू सब। निरहू बाटेन, निरहू करत रहन वीडियो एडिट, जौन वीडियो आवे वाली है, वीडियो बहुत खतरनाक आवत है भैया। मैं जौन गुरुजी हैं, संदीप गुरुजी, उनकर बड़ा धांसू रोल है, बड़ा तगड़ा रोल है भैया। साड़ी उड़ी पहने हैं, जान ले एकदम बहुत खतरनाक हो भैया। अरे लाइक नाई करता के लाइक कर दे यार जल्दी जल्दी सब केउ। रानी आर्ट, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है भैया। गुरुजी के रोल दिखाई देता है आप सबके, यही रोल में बाटेन संदीप गुरुजी, और उन्हें डायरेक्शन करे हैं वीडियो के। और भैया गानवा आप सब जाए सुनो, जाए निरहू के गाना बजावा, गानवा दिखावा भैया अरे के। भैया लाइव में गाना बजाना चाहे, दूसरे के ना बजावे चाहिए, आपन आए चलते बजाए, दिखाई देता ही नहीं, आवाज ना आवे, चैनल खोल दिखावा बस। भैया गाना बहुत बढ़िया है, आप सब जाए देखा जाए सूरज पटेल प्रतापगढ़िया पे। अवधी गाना है, आप सब प्यार और आशीर्वाद दे जा। चंदन चौहान कहते हैं भैया हमार लाइव ना पड़ा था। भैया अरे गाना जौन है, या देखा गाना यही है। रुका, बैक कैमरा से दिखाई दे, मैंने उल्टा दिखाता है। चैनल भैया यही है, आप सब सर्च कर ले जा, सूरज पटेल प्रतापगढ़िया, वीडियो देखा यही है। 3:30 बजे आप सब जाके देखा जाए चैनल पे, सूरज पटेल प्रतापगढ़िया अपने चैनल आए भैया, सब्सक्राइब कर ले जाए सब केउ। गाना आ चुका है, एक बार दिखाई देते चलाए के। गाना बहुत बढ़िया भैया, आप सब जाए के प्यार और आशीर्वाद दे जाया। गाना ये अपन गाना आई, हम और काका गाए बाटी, बाकी पूरी टीम आए मेन काम करे बा, तो आप सब प्यार और आशीर्वाद जाके एकदम दबा के दे जा। गाना बहुत बढ़िया है, अपने अवधी भाषा में है, अपने अवधी भाषा का आप सब आगे बढ़ावत जा। हमसे वीडियो के माध्यम से कोशिश करत ही, बाकी आप सब आपन प्यार और आशीर्वाद देत जा, जरूर बढ़े। शीला विश्वकर्मा, भाई मेरा भी सपोर्ट करो, मैं भी, अच्छा, भागवतगंज से हूँ जी, बिल्कुल सपोर्ट किया जाएगा, जितना हमसे हो सकेगा हम जरूर सपोर्ट करेंगे। रानी पटेल, अच्छा, मैं सुन ली हूँ, सॉन्ग मस्त है। भैया रानी बिट्टी सुन ली नहीं ना, आप सब जाके सुनत जा। देखा कमेंट करे हैं, मैं सुन ली हूँ, सॉन्ग मस्त है। भैया सॉन्ग मस्त है, आप सब जाके सुनत जा। और बहुत बढ़िया गाना है भैया अवधी भाषा में अपने, और बहुत फेमस गाना है पुराने जमाना में का। अभी नौटंकी उटंकी में गावा जात, हमसे ओका सुधार के अपने हिसाब से म्यूजिक व्यूजिक बनवा के अपने हिसाब से गाए बाटी। आप सब जाके देखा जाए, वीडियो सब बनाई डाई। एनसीसी, अच्छा, कैडेट, बोलो भाई जी, पट्टी से है ना? हाँ भैया, पट्टी से ही, पट्टी में आमापुर बाजार आए और वही गाँव, वही बगल में गाँव आए ढाढ़र, वही बाटी भाई, मतलब वही से, वही हमार गाँव है, वही हमार घर है, आमापुर बाजार लगे भैया। तो आप सब अपन प्यार और आशीर्वाद देत जा भैया। शुभम पटेल, सुनील हो मेरी, अच्छा, मेरे साथ प्यार, का लिखे आप भाई साहेब? हम समझी नाहीं पावत है भाई साहब। लक्ष्मी, का हो निरहू, निरहू बोला हो। ठीक बा। चंद्रजीत कुमार अभिनव, का लिखिया भाई? समझ नाहीं पावत है भाई साहेब। रानी पटेल, मैं भी पट्टी गई हूँ। पट्टी, अच्छा, अच्छा, पट्टी आए हो बेटी, मेला देखे आए हो। पट्टी में बहुत बड़का मेला लागत है और कई दिन चलत है, एक महीने चलत है। स्मार्ट स्टूडियो ब्लॉग, सूरज भैया फोन क्यों नहीं उठाते हैं? अरे यार भैया, अइसन जिन कहा भाई साहब, बिजी रहत हो, फोन ना उठावत हो यार। बाकी जेकर जेकर नंबर सेव आए भाई, फोन तुरंते उठाई थे, जेकर नाई सेव आए यार, थोड़ा ना उठाई पाई थे। असल बात, बहुत ज्यादा फोन आवत भाई साहब, गुस्सा जिन जाए केहू जने, जेकरा जेकरा लगे नंबर आए भाई साहब हमार, और नंबर लाइव में जिन देत जाए केहू जने भाई साहब, जानता है ना, बहुत परेशान हो जाए हम। और जेकर जेकर कमेंट नाहीं पढ़ पावत ही, थोड़ा माफ करत जाए भाई साहब, आँखी में हमरे दिक्कत होइगी बे। आज रो रोज रो डॉक्टर साहब मना करे हैं। असल बात, वीडियो एडिट करत करत दिक्कत होइगी बे। चश्मा उश्मा दीन हैं, चश्मा लेकिन ना लगाई, अनकुश लागत है। जब एडिट करी तबे लगाई थे। खूनी कातिल नाम है, अरे भैया खूनी कातिल नाम है यार, तू बहुत अच्छा मस्त है भैया, दिल से धन्यवाद भैया। ऑल इंडिया ब्लॉग्स, आप रखा जानते हैं? हाँ भैया, रखा जानित भैया, रखा लगभग आवत जात रही प्रतापगढ़ बराबर, तो इसे रखा रास्तों में पड़ा था। स्मार्ट स्टूडियो ब्लॉग, भाई मैं रानीपुर से हूँ। अच्छा भैया, रानीपुर से आप भैया, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब, वीडियो देखा भैया, गाना सबके सुन ले जाए भैया, जाए के सूरज पटेल प्रतापगढ़िया वाले चैनल पर है, आप सब जाए के सुन ले जात जा, जौन हमार ब्लॉगिंग वाला चैनल रहा, वहीं बाटे, आप सब गाना जाके सुनत जात जा। 3:30 बजे भौजी जरूर मिलना। और गाना भाई बहुत बढ़िया बढ़िया बोला है, जाबे बजरिए लियाउब ढैंचे, हमरे बुआ के लइके पाले के भैंसे। अब जेकरे जेकरे भैंसे होए भैया, अपन भैंसे दिखाए दिखाए रील बनवत जा सबके। रील बनवत जा भैया, इंस्टाग्राम में डाल दी, नहीं सबके देखत जा, सुनत जा, रील उल बनवत जा, बाकी यूट्यूब पर आई बाटे बस। खास तौर से ई बतावे खातिर लाइव आए रे भैया, आप सब जाए के अपन प्यार और आशीर्वाद दे जा। प्रगम गुप्ता सुपर, अच्छा सॉन्ग सुपर, दिल से धन्यवाद भैया। भैया गाना आप सब जाके सुनत जा, गाना बहुत बढ़िया है। जय श्री राम। अच्छा भौजी कहाँ है? भौजी भैया अपने घरे। का कहूँ अपने घरे ना, हम और निरहू बाटी, निरहू थोड़ा एडिटिंग सीखत हैं। एडिटिंग का सीखत हैं, जान ला ई वीडियो ना आवत है, निरहू और मामा मिल के एडिट करे हैं। ब्रांड, अच्छा ब्रांड एफएफ गेमर। सांगीपुर, अच्छा, का हुआ है यार? सांगीपुर घोषणा से बोल रहा हूँ भाई। भैया दिल से धन्यवाद भैया, सांगीपुर से देखत आप बिट्टी, वो इतनी दूर से वीडियो आप सब देखत है, बड़ा अच्छा लगा था। ऑल इंडिया ब्लॉग, हम आपको फॉलो किए हैं इंस्टाग्राम पर, हमको फॉलो बैक दे दो। अच्छा ठीक भैया, फॉलो बैक दे देंगे आपको। फॉलो बैक दे दे भैया, टेंशन नहीं ला। खूनी कातिल नाम है, एडिटिंग हमको भी सिखा दो भैया। बिल्कुल एडिटिंग सीख जाए बस, सब कुछ, कुछ करे के ना यार। 2-3 दिन आँख खोल के ऐसे जागत रहा, कंप्यूटर में देखत रहा, सब सीख जाए आराम से। हमारी की ना। हाँ, रजनीश कुमार अभिनव भैया, कैसे यार रजनीश कुमार अभिनव यार, अभिनव। मोटू है इनका। हाँ? मोटू का मोटू? का मोटू कॉमेडियन हो? का हो मोटू? पवन पटेल जौनपुरिया। और मामा कैसे आहा, गाना सुने ना? हाँ, गाना बहुत अच्छा है, गाना सुन ली ना, कमेंटो आए रहा मामा आपके, हम देखे रहे। दिल से धन्यवाद। और जाए वीडियो सबको दिखावा, मतलब गाना सबको सुनावा। सूरज भैया, मुझे आपसे मिलना है। बिल्कुल भैया, स्वागत है, जब चाहा तब आप मिल सकत है। खाली लेकिन रही तब यार, अगर काम होत रहा तब। अउबे भाई साहब, टाइम तबो देबे। एनसीसी कैडेट, हाँ। बोलो भाई, मैं आपसे मिलने आऊँ यार भाई जी। बिल्कुल भैया, एनसीसी कैडेट भैया, जब मर्जी का है भैया तब आओ भैया, स्वागत है भैया। जब मर्जी का है तब आप सब आओ, जब मिले जा। लक्ष्मी, कभी गोरखपुर में आओ। अच्छा, स्टेज करने भैया, बिल्कुल आप सबका प्यार और आशीर्वाद बना रहेगा, जरूर आएंगे, गोरखपुर भी आएंगे। बस आप सबको प्यार और आशीर्वाद ऐसे ही बना रहे। जौन गनवा आई, आई जाए, सुनत जा भाई साहब। रजनीश चौहान कॉमेडियन, सूरज भाई नमस्कार, क्या हाल? एकदम मस्त है भैया, आपन बताओ, आप कैसे है? राजन भैया, गाना अच्छा है आपका, दिल से धन्यवाद भैया। गाना सबके जाए जाए, सुनत जाए। सूरज पटेल प्रतापगढ़िया चैनल बा, सर्च कर ले जाए सूरज पटेल प्रतापगढ़िया अवधी सॉन्ग, जाके देखत जा 3:30 बजे। नाहीं भैया, गरीब आदमी, आईफोन नाहीं चलाइत भाई साहब। कोनी कातिल नाम है भैया, आईफोन ना चले, ओप्पो के फोन आए, ज्यादा महंग ना है, 27,000 का ली नहीं। अब वो 1.5 साल के ऊपर हो गया है, अब ये रहबो करे ढेर दिन ले। जहाज ले एक सपना है, आईफोन ना। जहाज ले वैसे उड़ाओ, खट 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 पट्टी जाए, सोनू मोनू होटल में चाट खा, फिर लौट गाओ। लक्ष्मी welcome बा गोरखपुर भैया। हाँ बिट्टी, जब आउब तो आपकी जरूर आउब भैया। बस आप सबसे ये रिक्वेस्ट है, ये गुजारिश है कि आप सब जाए के गनवा हमार सुन ले जाता, ओकरे बाद शेयर कर दे जाता। बस गाना बहुत बढ़िया, एक बार सुनो, बार बार सुने के मन करे। चौराहा करे बार कटावे, पहुँचे ना रहे, तबे देखते मान गाना गावे लगे, कहन गाना सुन ली नहीं दुइ बार। हमके का बात कर, कहन विश्वास न होला, फिर दिखाई देता। एक दाएं जब ले बैठे रहे, तीन दाएं गाना चलाऊ, एक दाएं पहले सुन चुका रहे, एक जने चार बार सुने, तो इसे आप सब सुनो जाए, बार बार सुने के मन करे। हमें भी घूमना है। अच्छा हाँ, आरके एडिटर भैया घुमाओ, भैया घुमाओ, जब जहाज खरीद लियो घुमाओ। अमित कॉमेडी शो, प्रतापगढ़ कब आ रहे भैया? प्रतापगढ़ तो यार कुछ उ नाई है, कब आओ कब ना आए, लेकिन जब आओ तो बताओ, आपसे मिलब जरूर। गोंडा म्यूजिक दबंग, नमस्ते भैया, नमस्ते भैया, कैसे आ गए गोंडा म्यूजिक भैया? उम्मीद करते हैं कि बहुत अच्छा होगा। हम गोंडा पढ़त ही, शायद गलत पढ़त हो, गोंडा होए के जान, गोंडा जिले आए नहीं ना केहू के। भैया अगर गलत पढ़त हो तो माफ करा। होई से, हाँ, एक गोंडा जिला है, मतलब एक का हुआ है, मतलब जिले। अमित कॉमेडी शो, हमको नहीं पहचान रहे? अरे पहचानत ही भैया यार, टीटी है ना। भाई केकरे केकरे खिंजे निकले बाटे बड़का सियार। हाँ भैया, बड़का सियार है, इसमें निकला है भाई साहब। प्रगम गुप्ता, लल्ला पांडे ब्लॉग फॉलो करें। हाँ भैया, लल्ला पांडे ब्लॉग फॉलो कर ले जाए भैया। चंद्रजीत कुमार, जय श्री राम भाई, जय श्री राम। आरके एडिटर, मैं तुम्हारा बहुत बड़ा फैन हूँ, दिल से धन्यवाद भैया, दिल से धन्यवाद। बस आप सब ऐसे अपन प्यार और आशीर्वाद बरसाए रहा जा। गोंडा म्यूजिक दबंग, आपका कॉमेडी बहुत अच्छा लगता है, दिल से धन्यवाद भैया, दिल से धन्यवाद। ब्राइट फ्यूचर, हाय हाय भैया, कैसे है? सुजीत गेमिंग BS1, अभी आपके वहाँ दिन है। अरे भाई साहेब, का इंग्लैंड उंग्लैंड का ही हमसे, ई भाई बाटी हमहू से। कहते हैं कि आपके वहाँ दिन है। भैया आप कहाँ से, आप पहले मतलब इंडिया में आ और कतौ आए, अब हमरे किए रात है, अब वहीं रात भाई। भैया हमरे गाँव में सियार आई, भैया उनके निरहुन के किए आए सियार, जौन टीटी बन रहे हैं। भाई निरहू कर दो, कह दो, अच्छा बोल देना, बोल दो भाई निरहू तुम। ब्राइट फ्यूचर भैया, गाना बहुत अच्छा है भैया, दिल से धन्यवाद। आप सब ऐसे प्यार और आशीर्वाद अपन बरसाए रहा जा। इंस्टाग्राम पे जा जा। इंस्टाग्राम पे जा जा और रील, इंस्टाग्राम पर रील बने ले जा जा भाई साहब का की सबके यार भैया यार। इंस्टाग्राम वो वीडियो ना आएगी बाटे। शुभम पटेल भाई, मैं सुन लिया हूँ गाना, मेरे बाद मेरी सुनिए और मैं तुमसे मेरे बराबर में कब आओगे डांस करने, बताइए। अरे भाई साहब, डांस उन्स हमरे ना क्या हुआ। तोका सही बतावत है, डांस ना आया तो हल्का फुल्का भाई जौन बोलत है, ये बोल चाल लेत भैया, और कुछ ना है। तो उसी नवराता में मिले, हम नवराता में आए तो तोहरे साथे डांस करब। खूनी कातिल नाम है। हम, अच्छा, पैसवा दे दी, आईफोन ले ला, बोला। नाहीं यार भैया यार, इतना पैसा, इतना मेहरबान जिन होइया भाई साहब। खाली भाई वीडियो देखत जा। वीडियो आप सब देखत जा, पैसवा रख देगा आईफोनवा लेके, आईफोनवा ले। जब समय आए तब, जब सब कुछ समय के साथ अच्छा लगता है, समय आएगा तो वो भी करेंगे। भैया बस अब मेहनत जारी है, कबो न कबो सक्सेस मिले। बस आप सब भरोसे बैठे हैं आप सबके। हम लोग अपना काम कर रहे हैं, आप लोग बस अपना प्यार और आशीर्वाद देते रहिए और अवधी भाषा को आगे बढ़ाते रहिए। निरहू कुछ बोला हो, निरहू बोला हो कुछ, लक्ष्मी बिट्टी का था। का बोली? का बोले? जय श्री राम। आप लोग अच्छा आपस में रिश्तेदार हैं क्या? नाहीं भैया, रिश्तेदार केउ ना हो यार, रिश्तेदार एक जने हैं, हमरे मामा, जौन कैमरामैन हैं, उन हमार मामा हैं, हम उनकर बहने हैं, और सग्गई रच्चो यार वार नाहीं, और जौन काका हैं और निरहू हैं, और गोधन, ए तीन जने एक्के गाँव के हैं, अगल बगल के हैं। गोधन हमार चाचा लागे। और मोटू जवन हैं, वो हमरे गाँव से दुइ गाँव छोड़ के हैं, दुइ गाँव ना, एक गाँव छोड़ के। बस रिश्तेदार और केउ नहीं। मैं तुम्हारा बहुत बड़ा फैन हूँ, शुभम पटेल भाई, दिल से धन्यवाद। अंशी यादव, हेलो भैया, बिट्टी बतावा का बात, का हाल बा? संजीव यादव, हमको अनदेखा कर रहा। अरे भैया माफ करा यार, भाई साहब यार, इतना जल्दी जल्दी पढ़ नाहीं पाते, यार देखा उड़ जाता है तब। हाँ, वेलकम तिवारी, नेहा जी की वीडियो में लाओ। हाँ भैया, वीडियो में ही वीडियो बनवत है नो, आप सब जाके देखत जा। खूनी कातिल नाम है। अरे यार, तो आ नमो यार, बड़ा अजीब है भाई साहब। भौजी कब आ रही हैं? भौजी के भैया में पता ना है कब आई, जब आई सबको पता लागे, लाइव बिया होए। लाइव चलत रहे, लाइव टेलीकास्ट होए, सब कुछ देखा जाए। जय महाल, ओए महाल। ब्राइट फ्यूचर में भैया अयोध्या से, भैया दिल से धन्यवाद। आप अयोध्या की धरती से हैं, प्रभु श्री राम की धरती से हैं, तो एक बार प्रेम से बोलिए प्रभु श्री राम की जय। जय श्री राम। चंद्रजीत कुमार, जय श्री राम, जय श्री राम भैया, जय श्री राम। अरे यार, यहीं पे तक खूब बहुत बड़ा लिखे रहे हैं। बलराम कुमार प्रतापगढ़िया, ठीक हो? अरे भाई, एकदम मस्त है बलराम, गाना खाए बाटा है, गाना जाके सुन ले भैया। गोंडा म्यूजिक दबंग, आप प्रतापगढ़ किस गांव से हैं भैया? हम प्रतापगढ़ में, तहसील पट्टी, जिला प्रतापगढ़, थाना आसपुर देवसरा और बाजार हमार से जौन आए नजदीकी बाजार है आमापुर बाजार। शिवम पटेल, बहुत गजब का सॉन्ग है सूरज भाई, मैं अभी सुनकर आ रहा हूँ। भैया दिल से धन्यवाद भैया। देखा, इसे भैया सुन सुन लौट आवत हैं, तू से जल्दी जा, जा सुनत जा भाई साहेब। भैया जा, जा सुनत जा और अपन प्यार और आशीर्वाद देत जा वहीं गनों भाई साहेब। बड़ा मेहनत करे बाटे हम साहेब। हमन का यार खर्चा भाई नहीं रहू, 4-5 हजार रुपये खर्चा भैया, मतलब 3 हजार होई गिरे खर्चा होता में, गानवा में, मतलब म्यूजिक और रिकॉर्डिंग, मिक्सिंग उक्सिंग में। और दो लड़की रहीन, उनका जवन दई गवा, ओकरे बाद तीन चार जने, मतलब इतना जने शूटिंग करते रहे, नाश्ता पानी में चला गवा। कौनो बात ना, ये गाना बढ़िया बन गया, आप सब जाके देखत जा, मजा आवत है बस। देखत जा आप सब, बस यही बतावे खातिर आए रहे भैया, गाना आ चुका है, आप सब गाना जाके देखत जा, सुनत जा, अपने दोस्त और यार में शेयर करत जा। गाना बहुत बढ़िया है। बस आज खातिर इतना ही, मिलत है फिर बहुत जल्दी कोनो नई लाइव में, तब तक खातिर नमस्कार। और एक चीज और भैया, MCM पे मतलब कि जौन कॉमेडी वीडियो आवत है, बहुत जल्दी आवत है, लगभग 2 दिन के अंदर अंदर आ जाए। काहे शूटिंग एडिटिंग सब कुछ कंप्लीट हो गया, हल्का सा म्यूजिक बचा है, वो म्यूजिक पड़ जाए, ओकर बाद वीडियो आप सब बीच में आ जाए। आप चलते भाई तुरंते पहले थंबनेल बनाओ वीडियो के, थंबनेल बनाए के बाद फिर म्यूजिक पड़े। बस आप सब ऐसे प्यार और आशीर्वाद बनाए रह जा। बस मिलते हैं बहुत जल्दी कोनो नई लाइव में, कोनो नई वीडियो में। तब तक खातिर नमस्कार, टाटा, बाय बाय।